फेंक, फेंक, फेंक। ई तोर खाना ना बाटे। तोके ई के कहिस खाए के? ई तोर खाना ना, अंदर खाना ना रखा बा, हम लेके आवत हई। बताई, एकदम खाओ भी जब झुर पाक लेके आई हैं। तोरे समझ में आवत ना, आवत ना, ले जाके चल, चल, निकल, निकल घर में से, भाग, भाग, भाग। ए भौजी, हमें जिन निकाला। नहीं, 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 नहीं। अब हमरे घर में तोर ठिकाना ना बा। बहुत हो गया। अब बहुत पारा बहुत गरम, निकल जी, भाग, भाग, भाग। बिट्टी? अरे? हाँ, हम उहे बिट्टी हई। अरे छिनरी, आज तक 5 साल से कहाँ रही है? इतना खोजे है रे, कहाँ रही रे छिनरी? औकात में। हे देखिला औकात, अबहिन कापी किताब लइके डोलत ही, कैसन औकात? तुम्हें भगाऊ है ना? हाँ। बहुत कष्ट काटे के बाद दूसरे के घरे बर्तन माज माज, झाड़ू लगाए लगाए, पोछा लगाए लगाए, आईएएस हम कंप्लीट कइले है जानू। आईएएस बन गऊ बिटी? अरे सच्ची बिट्टी? हाँ, दूरे रहा, दूरे रहा। अरे झूठा, अरे मोरी माई रे, नजर न लागे। का बताई, कहो भगवान, कौनो हमसे तोहार दुश्मनी रहा का? का करे हमरे माई के उठाई ले, जब हमरे माई के उठाई ले त हमहू के उठाई लेवे के चाहत रहा न, ये छोड़ के गए हैं हमें। एक भौजाई बाटे, इतना सतावत है। लड़कियों के कौनो सपना हो त लड़की हो, कौनो गुनाह बा का? लड़की हो अगर गुनाह हो त लड़की पैदा ही जिन करा करा, जन्मो जिन देवा करा। भगवान से का बताई, हमारी ये प्रार्थना बा, अगर हमें लड़की बनाई दे त हमार सपना चाहे जैसे पूरा करा। बस भौजाई बाटे, उ इतना सतावत है, लेकिन हमार भगवान, हमार पढ़ाई की इच्छा बा, हमें पढ़े के बाटे, हमें कुछ बने बाटे, कुछ करे के बा। जौन इतना सतावत हिन ने, हमें भौजी के अपने ना, हमें दुनिया के दिखावे बा कि लड़की हो गुनाह ना बाटे, लड़की हो, लड़की और लड़के में कौनो अंतर ना बा। भगवान हमें चाहे जैसे हमें अपन आशीर्वाद देहा और हम का कही थे पढ़ब और अच्छा काम करब, ताकि हमार माई ना बाटे का से, लेकिन हमरे भाई भौजाई के नाम रोशन होए दुनिया में। करे, वह बर्तनवा कुल पड़ा बा, हाँ, माजे धोवे के, और यहाँ पढ़े बैठी हऊ, कलेक्टर होबू, कलेक्टर, हाँ? अब महतारी बाप तो खाई गऊ पहले ही, और ऊपर से कलेक्टर बने चली हऊ। चल रख कापी किताब, पढ़े लिखे ना दे, भाग, चल हाथ बर्तन धोवे के बा, का बोलते? अरे भौजी, हम माज देवे बा, हम कुल काम कर दे, हमें पढ़े अरे हाँ, जवन 1 बीघा रसैया बोआ बा काटे के, ऊ के काटी? तोहर माई आए के कटी है? आय? चल पहले सरसे कटाओ, पहले बर्तन माज के चल सरसे कटा। हमही का कुल करी? तू ना करबू? तोहे पाल पोस के इतना बड़ा कर दिया, खाली बैठ के एक आध थरिया गुजले भी दे। आय? हमसे ना होई, जो करब, हम अब खेते में ना जाबे। आज तोर भैया आइए, तोर भैया से हम इहे कहबे कि हम खेते में जाइब ना, और जाए उहे कुल कार्य करे। दिन हम कुल कह देब, खाली हमें पढ़े दे बस। पढ़ के कलेक्टर होबू का? तो हम कुल कह देब, लेकिन हमरे माई बाप ताना जिन मारा जानू, और हमें खाली पढ़े दा, हम जौन कहबू तू कुल करब, तोहार गोड़वो दबाई, लेकिन ई कुल बात जिन कहा जा, हम पढ़त है, हमें पढ़े दा, प्लीज भौजी। पढ़ाई दे, पढ़ लिख के वहाँ का बोल जात है, जज कलेक्टर बनबू, अच्छे अच्छे देखा गवा तोहार बाकी बाटे। पढ़ के जहाँ कौनो रिश्ता देख के बियाह कर दे, जो अपने घरे वहीं पढ़, वहीं लिख, वहीं का बोल जात है, चाहे बन, कलेक्टर बन, चाहे पुलिस बन, चाहे दरोगा बन, हमसे कौनो मतलब ना रही, लेकिन जब तक हमरे घरे में बा तब तक पूरा काम करे के पड़ी। पूरा काम कर और कई के खेते में हम जाते, खेते में आओ हट से। हाँ। चलो ठीक बा, आवत है जा। हाँ, और जल्दी आओ ना, झटवा पकड़ उखाड़ के लतियाई देब जानू। का भगवान, ई कौन सजा देवावत है हमें? अपन आशीर्वाद दे बस, और हमें कुछ न चाहिए। हमें, हमरे भौजी से हमार कौनो दुश्मनी ना बा, हमार महतारी समान है, चाहे जैसे हमें जियावत खियाए हैं, इनसे हमें कौनो प्रकार के तकलीफ ना बा, चाहे जितना इन सतावें, लेकिन खाली हमें पढ़े के बा बस। हम कुल काम करब, रात ही पढ़ब, लेकिन हम पढ़ के हाली हाली बटोर लेई। अब एक एक करे के बाद चली खेते में बोलाए हैं, नहीं तब फाटे लगी, फिर भूखा बीने लगी, हम आज फिर जी होती। खाई ले, भर ले, इन्हें कहीं है हाथे जब बटोरी उठाई ले, छोड़ देंगे, हमें भी जाए, कौनो बात ना बा। हमें करे के बात चाहे करही बाटे, चाहे जैसे। अबहिन धरे हैं, एक खांची बर्तन माजे की है। माज ले हाली हाली, पानी उठ के लागत बलावे के पड़ी। अबहिन के टीपे बैठी हो, हम सगरो का बोल जाता, तू काट ना है कि तू अबहिन के चार ठे बर्तन टीपे बैठी हो। इतना तो हम बैठे बैठे हम कहीं आई थे। कब से हम गए, 10 बजे गए, 10 बजे तोहार खाली है। झाड़ू लगा, पोछा, ये बर्तन भा बाटे। काहे एकदम जियरा उबिवाई लिहे हऊ? बिहाने परसों विदा कइ देई का? हाँ, कौनो लंगड़ लूल बोलाई के, हाँ? काहे इतना अत्त करत हो भौजी तू? का अत्त करत हई? वो तो 12, हम गए हई, 12 बज गए। देखा दिन कितना चढ़ गया, तनी देख ले। सूरज भगवान एकदम खड़ा हो गए। झाड़े कहाँ पोछा लगावे का, फिर बर्तन इतना एकदम पूरा फुलाई धर देबू तो लागल बा, फिर पढ़ाई करे लाग रही हमरे जाए के बाद। तब इतना टाइम होइ गया। पढ़त रही का? नहीं। लागत बात है पढ़त रही। तोर कॉपी किताब हमें छोड़ के फेंकही के पड़ी। कहत हई सुधर जा, सुधर जा, नहीं तो बहुत बुराई आई जाई, बताई देत हई। जात हई हम। हाँ, चला, जानी नहीं। हाँ। एकदम से अब तक कह देहिन, लागत बा, ऐसे करिहे ना तो मरो और जाबे। अगर हमें पढ़े ना देंगे तो। बढ़िया है जवन। जितना ना बोला उतना एकदम मत करेंगे। का करी? हमार मजबूरी है, उन्हें सुने के बाटे खाली बस। आज हमार माई बाबू रहते हैं तो का करी कि दिन देखे के पड़त हमें। सगरौ सरसई हम काट ना, अबहिन पता न कानी का करत बा। झौ हमार ननदियो छिनरिया ने एकदम जियरा उबिवाइल है, एकदम जियरा उबिवाइल है। कहत हई, "भौजी हम्मे पढ़ाई त, भौजी पढ़ाई बतावा, इन्हें पढ़ाई लिखाई के कलेक्टर बना दी, जैसे कुल कमैया हमही के देइहें, तब तो चली जइहें भतारे, कुल कमाई भतारे के देइहें, सास के देइहें। हाँ, पढ़ाई देबे इन्हें, हम इन्हें पढ़ाई ना दे। बस खाली दिन भर पता न कानी कवन अथुआ रहत, बस खाली दिन भर पढ़ाई, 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 उहै नशा चढ़त जैसे ओकरे पर। इहै मना कहत है कि का करौं, लड़िका उड़िका देख के बियाह कइ देउँ का? लेकिन नाही, जाए द, कच्चिए उमर में बियाहवो कइ देब, तबो त दकानी कहाँ कुल, का बोल जात है, कायदा कानून होइ जात है। नाही, अबहिन एक आध साल रहइ दे, आ जाए द, पढ़इ त देब न, चाहे जवन कइ आई है। देब न, चाहे जेतना उन कीमत लगाई ना आवे। हाँ, इहो बताई देती। आ उहो भाई, वो ओकर नदी गाड़ा बाटे, हमरे बहिन के पढ़ाई दा, पढ़ाई देवा करा गोलुआ के मम्मी, पढ़ाई देवा करा गोलुआ के मम्मी। है तनी जरा नाती पहले मम्मी, मम्मी कहि के बस खाली बहकाई। और पढ़ाई ना दे, देखा अबहिन तक कहीं, देख, कौनो बिटिहिनी देखात बा, उहे आवत बा का? हाँ, आवत हैं। आ बहिन की देखा आवत हैं। का भौजी, कुल कटाई के का? आ जाओ, ये थरिया खाई के, औरो का थरिया खाई ले तू, तब आहो तू। खाए ना है, जानू ना है। अरे नाही, थरिया लेके सूंघ के आहो, खाए ना होबू की? वैसे सूंघ के धई के चली आहो, चला देख ना खाए हो कि ना खाए हो। अब मतलब तोहरो बेकार बाटे। हाँ, और हम का बोलते हैं, हले ले पकड़, आई बात समझ में, पूरा जेतना देख, वहीं से काटे है, जेतना सरसों बा, कुल लेहनियाई ना, और लेहनियाई के, और का बोलते हैं, छोट छोट बोझई बांध बांध लेके दुआरे धर, हम जात है भैंस छोड़े। अगर न लेके अइबी ना, तो बहुते काटा बताई देत है, घर आओ, चमवा उकेल ले, लेकिन इतना कुल काम करके आओ। चलो ठीक है, हाँ। जितना आई उतना ले जाई पर। आय? जबान लड़ावत हो, जबानिया रख के लड़ा, खींच ले जानू, मारब एक हुचा ना, बैठ जाबू, जात है हम। और पूरा जितना ई कुल इतना जितना बा कुल दुआरे पहुँचाए, हम जात है भैंस छोड़े। आई बा समझ में? हाँ, कुल काम हमरे जीव के रहत, ऐसियो भैंस चला चरावा। पता है, हमें कहा थे अकेले कुल बांध के लेके आओ, बताओ हम कैसे बांधब, कैसे ढोई के ले जाबे, बतावा ले। उन लोगन के का बताई, एकदम बताओ, बाहरी मनई देख के जरे के चाही, तो हमार भौजिए देख के जरत हइन। बताओ, कौनो अगर इनके लड़की हुई जाई, तो ऐसे करिहे ये, जैसे हमरे संगे करत हइन। चला, कौनो बात ना बा, हम तो करबे करब, चाहे जैसे उठाई ले, लेके चली, नहीं तब फिर मरिहे गरिए। एकदम थक गए, हाथ धोई ले, चली खाना खाई ली, बहुत पेटवा में चूहा कूदत बा, अबहीं तक खाए ना। हमार भौजी झूठे के हाथ में चार थरिया खाए के चली आऊ, बनाई खाई कैसे चली गए, अपना खाई गए हैं, जैसे सब खाई लेबे, चली खाई ले, भूख बहुत तेज लाग गई, चली ले खाई ले ना, बहुत तेज भूख लाग बा। इतना निक सब्जी बनाए है आलू मटर के। फेंक, फेंक, फेंक। ई तोर खाना ना बाटे। तो के ई के कहीं से खाए के? ई तोर खाना ना, अंदर खाना ना रखा बा, हम लेके आवत हई। पता है, एकदम खाओ भी जब झूर पाक लेके आई हैं। खा, उतना सब्जी बा तोहई का बोलते, तीन चार दाई दिन भर खाबू, त हमरे भूख पियास ना लगत। तीन चार दाई ना, एको दाई खाए ना रहे, इतना निक आलू मटर के सब्जी बना रहे, अकेले तोहई खाबू। अकेले का खाबे? तनी हमरे भूख ना लागबा, जात हई हम ओके सब्जी रोटी खाबे, और एके खाई के ला तनी ये तोहई खाई ले। नहीं, नहीं, हम ना खाबे, हम काहे खाई ले? और खाई के खाब, और ले खाई के भैंस चराई के लेके आए हैं, उ पियासी बा, उन्हन के दू दू बाल्टी पानी पिया दे, हैं? आई बात समझ में? और खाए को खा ना हो तो दे, इहो लेके जाई। नहीं दे, खाबे। हाँ, ढेर नौटंकी नहीं आवे। आई बात समझ में? जवन सुख पाक मिले तवन चुमार के खा। जान ले, याद रख। इतना मोट मोट मिर्चा देहे हैं, बताओ, ई काट के खवाए, जहर होइ जाए अगबे। ऐसे बढ़िया बूक के दे होती तबो खाए ले, नहीं तब इहो छोड़ लेइहैं, तो इहो न देइहैं। तनको नगद ना लागत बा, लेकिन पेटवा जरत बा ना, तो इहो निक लागत बा। खाए ले हाली हाली, नहीं तब अइहैं तो कौनो ओरी से अइहैं, तब करकरात के फिर अइहैं। भगवान करे इन्हों का हाली हाली, नहीं तब एक जने आ जाइहैं तो पढ़बो जुलुम होइ जाई। वही दिन दाल चावल होत बा। दाल, इतना टाइम होइ कि दाल कब चुरी? कहत हई पढ़ाई लिखाई छोड़, ध्यान दे खाना बनावे पे। दूसरे घरे पढ़ाई लिखाई काम न देई, रसोई काम देई। आई बात समझ में? अरे बनावत हई न भौजी। अरे कई घंटा से बनावत हऊ? 7:30 बजे से का बोल जाते आग बरावा भाई, देखा 10 बज गए भाई तक ले या पानी पाथर पड़ गए अम्मा। तो गैस तो भराए ना सकतू, जब एप्पा बनावत है, बताओ, लकड़ी ना लगाई, कोयले जलाई के बनावत है। तहार पापा गैस बदे पैसा देहे हैं, गैस भराई? पापा के ऊपर तो जिन जाओ, जानू ना, हमें चाहे जितना कहू हम बर्दाश्त करब, पापा माई के ऊपर जिन जाओ। अपने दुल्हवा से कह दे भराई देवा कर गैस। अपने दुल्हवा से? हमरे दुल्हवा कहाँ बाटे? आए हो। अरे अपने भैया से, हरदम तो भैया भैया कह चढ़ी रहा तू कपारे पे। कह देवा करा। हाँ, तो भैया तोहार सुनिए कि हमार सुनिए? नाही, हमरे सुनिए, तोहार कहाँ सुनत है? आज भैया नहीं लायक होतन तो का करे इतना? पैसा कहाँ से आ रहा है? इतनी मोट कॉपी किताब बदे पैसवा के दे रहा? भैया ने दे रहे हैं? नहीं, चीर चार देब हम। आई बात समझ गए? ई लागे चल, चल अब पढ़ाई लिखाई ना कर, अब एकदम तै जीव विवाद है, तै ही लागे का बोलते करे, तोरे समझ में आवत ना, आवत ना, कायदा के चल, चल निकल, निकल घर में से, भाग, भाग, भाग। ए भौजी, हमें जिन निकाला। नहीं, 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 नहीं। अब हमरे घर में तो ठिकाना ना बा। बहुत हो गया। अब बहुत पारा, बहुत गर्म, निकल जी लागे। भाग, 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 जे। आ जाए द, जाए द, छिनार गए, कैसे जीव के कलेश हटा। अब दिल में तनकी ठंडक आए, आ जाए दा वही चाहे जहाँ। लेकिन हाँ, चला, ओकर भाईवो फोन करी ना, त कही दे कानी कौनो लवंडा के लेके भाग, कानी कितने दिन से सेट कर रही है कि तनकी भी एक झापड़ मार दे, लेके फरार होइ गए। पता नहीं कहाँ बाटे हमार भैंसी। चली तनी गोरू कोई डाल दे। अरे हाय, कौन आवत बा? बड़ी नगद दुलहिन देखात भैया। कौने घरे खाए, केकर बिटिया बा, केकर पतोह बा? देखात। चलो। आ होई केहू के बहिन बिटिया। पा लागी भौजी। खुश रहा, खुश रहा। बिट्टी? अरे? हाँ, हम उहे बिट्टी है। अरे छिनरी, आज तै 5 साल से कहाँ रही है? इतना खोजे है रे, कहाँ रही रे छिनरी तै, आय? बताई ने। हाँ? तू जब हमें घर से भगाए दू ना, बहुत कष्ट काटत कहाँ बा ऊ? कहाँ बा ऊ, जौन सथवा रही? तहार कहाँ का मतलब बा? अरे तब तै 5 साल से कहाँ रही? जबान नीचे कइके बोला है, औकात में। ए, देखिला औकात, अबहिन कापी किताब लइके डोलत ही, कैसन औकात? तोहरे शरम ना लगत? हम्मे औकात देखावे आऊ, 5 साल बाद का जानी अरे भौजी, जब तू हमें भगाऊ है ना, हाँ। बहुत कष्ट काटे के बाद दूसरे घरे बर्तन माज माज, झाड़ू लगाए लगाए, पोछा लगाए लगाए, आईएएस हम कंप्लीट कइले है जानू। आईएएस बन गऊ बिटी? अरे सच्ची बिट्टी? हाँ, दूरे रहा, दूरे रहा। अरे झूठा, अरे मोरी माई रे, नजर न लागे। सच्ची में बिट्टी? तो और का, झूठे कहा था का? अरे तनको हम्मे विश्वास ही ना होत बा। सही में? हाँ, तो विश्वास करे कौन जरूरी बाटे तोहे? अरे, तब बढ़िया बढ़िया तनकी, तब बियाह उआह करे का इरादा बा? भैया के कही लइका उइका ढूंढे का? नाही, नाही, रहे दा, हम बियाह उआह कइ लेब। हमें उ तो हम आए रहे तोहे देखे, तहार जीव कसाई बा, लेकिन हमार जीव कसाई ना बना, हम कहे चली एकदम मिल आई। नाही बिट्टी, बहुत खोजे, बल्कि जाए के ने वह का बोल जात है, हमें अथुओ लिखवाए, का कहत हैं, रिपोर्टिया दर्ज करवाए आए रहे कि कहीं जैसे कि गुमशुदा में लिखाई दे रहे कि कत्तो पता ही ना चला। हाय बहनी, जरूर गलती करे, लेकिन हम कहत है हमार गलती के माफ करा, भुलवाए द बिट्टी। मैं समय हम नासमझ रहे, दिमाग ना काम करत रहा। हाँ, तब आज से जान जा, का कहिए थे कि मतलब बिटिया बेटवा में कौनो अंतर नाई बाटे? नाही बिटी, अरे तोहरे जाए के बाद हमहू के भगवान तीन ठे बिटिया दई देहेन है के। जानू, लागत बा तोहरे सरपवा कुल हमरे लग गे का। हाँ, तो ये समझा, तोहरे घरे में एक कलेक्टर ना, तीन कलेक्टर पैदा होई गए हैं। ऊ कैसे? अब हम जब होई गए हैं ने, हाँ, तो अपने भतीजिये लोग पढ़ाइब हम। तो हमारा करेजा एकदम गदगद हो, जब तो हम शान से कहबे सबसे, अपने अटदारे पटीदारे से कि हमरो घरे में कलेक्टर होई गए। हाँ, उहे तो कहा था ही ने। नंदी। और सुना, मिठाई बंटवाओ पहले गाँव में। मिठाइये ना है। चलत हई, चार ठे बकरा कटवाए दे, पैसा दई दू, हाँ। और 10 ठे मुर्गी कटवाए दे, और का बोल जात है, कटवाई के रहाई दे। नहीं, नहीं, जौन तोहर मन कहे कुल करा। हाँ, और ने खाली तू भौजी सुधरी गऊ, हमें ये तो हम कहे ना, गाँव वाले के देखावे के चाहत रहे हम, ये गाँव वाले देख के जरते रहन, तो हम सुलगत रहू। ये हमें देखावे के रहा कि बिटिया बेटा में कौनो अंतर ना बाटे, और बिटिया चाहे कुछ भी कह सकत ही। ना।